तू अपने पापा से पूछू कि हम शादी के लिए तैयार ही, तो का बोले तोरे पापा? हमार पापा आँख मूंद के इहे कहेन, "हे भगवान, जौने मूर्ख के तलाश मा धरती आसमान एक कइ डाले है, ओका इतनी आसानी से भेज दे।" पियास लाग, एक गिलास पानी पिया दे तू। सुनत हा जी, आज शाम की ना हम तोका मटर पनीर और शाही पुलाव खवइया रहे हैं। वाह वाह, मुँह में पानी आइ गा। आइ गा ना मुँह में पानी, वही से काम चलाइ लिए। डार्लिंग, का हम पहिला लड़का ही जौन तुसे प्यार करे ही? हाँ भाई हाँ, लेकिन सब लड़का इहे सवाल बार बार काहे पूछत हैं? ये रंजीत, एक बात जानता है? नाही। यार, इधर से बगिया में जात रहे खुरे हम। हाँ। यार, एक ठो की मेहरारू मिली। तो? बोलाइस। हाँ। कहिस उठाए दे। उठाए के बाद देव भाई यार। हाँ। यार, लकड़िया उठाए और आशीर्वादवा दिहिस। अच्छा। जानता है सुमित? हाँ। दूसरे के मेहरारू तबे तक अच्छी लागत है, हाँ। जब तक आपन मेहरारू न जान पावे। जानता है? नाही। यार, हमरे गाँव में एक जने भगवान नाम है यार। हाँ। और उनके लड़की के नाम है भक्ति। हाँ। यार, हमरे बाबू यार कहत यार, भगवान के भक्ति में मन लगावा करा। तो? यार, अपने बाबू को हम कैसे समझाई यार कि भक्ति में मन लगाइत है, लेकिन जब भगवान नहीं मानत है यार। का कहा? भाई, जे पे चढ़ल ला, मुना दिया जे। ईश्वर के बात करत रहे हुए, कौने भगवान के समझे? और नहीं पड़ोस वाले। एकदम मूर्ख है का तू? जानू, एक सवाल पूछी, ओकर सही सही जवाब देहा। पूछा। अच्छा, ई बतावा, जोड़ी स्वर्ग में बनत है, हुआँ शादी काहे ना होत है? मूर्ख लड़की, अगर हुआँ शादी होए लागे, तो स्वर्ग नरक न बन जाए? हेलो, हाँ जानू। हाँ, ठीक बाटे। मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ। कहो रंजीत, तोहरे बहुत गर्लफ्रेंड है यार, एके राज हमका बता देते। एके राज जनबे तू? हाँ यार। असल बात में यार, हम पहली लड़की से प्यार करे है ना, हाँ। तो यार, वो हमार दिल तोड़ दिहिस। तोड़ दिहिस? हाँ। तो अब जानता है, टूटा हुआ दिल जितना है ना टुकड़ा, हर टुकड़ा से हर लड़की प्यार करत है। टुकड़ा से? हाँ। कहो रंजीत। हाँ। तुझसे एक सवाल पूछी? पूछा। कहती आवारा लौंडा सही होत है या गली कुत्ता? गली कुत्ता। ये कैसे भाई? यार, कौनो गली में अगर आवारा लड़का जात रही है, लड़की देखी ना, तो नजर झुका के चले लगी है। तो सही बात है। अगर गली कुत्ता अगर पीछे देख ली ना, तो उनका घूम घूम बार बार देखत रही है। अरे, वो सही। और भैया, का हाल चाल यह है? ठीक ठाक है? चाहे ठीक हो, चाहे नहीं, का तू ठीक कर देबे का? काहे इतना ऐंठते है आप? तो हाल चाल पूछत है तो गरमात है। अरे यार, अब हमारे गर्लफ्रेंड ना, हाँ। यार, छोड़ के हमका चली गए। तो? अब एक कल रिजल्ट आवा है यार एग्जाम के हमरे, हाँ। वहू में फेल है। हाँ। हाँ, मरे के नौबत आइ गया है। बस भैया, तोरे जिंदगी ठीक ठाक चलती है मजे में। कल हम ना शादी में गए रहे और गुलाब वाली प्रिंट वाली साड़ी पहन के गए रहे। हमार वहाँ खूब तारीफ होत रही और तू एको शब्द ना बोल्या है। शायद वो सब भूल गए हैं कि गुलाब के फूल के नीचे ना कांटो होत है। का कहता है? आहे तो यार। हाँ। का लखत हा, का बावत हा? का ले आ? 20 रुपया ले ही। सोचे थे का का मिले, खावे हम। समोसा खवाई दे। समोसा खाबू? यार, हम इतना मार दी इनका यार, अनासी मार दिया यार, बहुत मायूस लौंडा रहा। कौन बात है? अजी सुनत हा, आज रात में ना बहुत बड़ा सपना देखे ही। का देखू भाग्यवान? देखिन के एक लड़की से तू प्यार करत रहत है। कैसे? इहे इतना पहचानी ना पाए, उतने प्लेटिया चली गए। मतलब अब अपनी मर्जी से सपना नहीं देख सकी ता? हेलो? हेलो, आप कुंवारे हो? हाँ, लेकिन आप कौन बोल रही हैं? मैं तुम्हारी बीवी बोल रही हूँ, घर आना तो बताऊंगी। रुको, अभी नया नंबर से कॉल करके बताऊँ। हेलो? हेलो? क्या आप शादीशुदा हो? हाँ, लेकिन आप कौन बोल रही हैं? मैं तुम्हारी गर्लफ्रेंड बोल रही हूँ, धोखेबाज। अरे सॉरी बेबी, सॉरी, मुझे लगा कि मेरी बीवी फोन किया हुआ है। हाँ, बीवी ही हूँ, बस तुम आज घर आओ, बताती हूँ। बाजार गए हो, जरूर हमका खाए वाला कौनो सामान लेके आए हो ना? हाँ, मेरे पति परमेश्वर, सही अंदाजा लगाया। एमा मैं सैंडल हूँ। आओ भैया। भेवा जिन, बैठा, ई करमोई द्या। अरे यार भैया, तू तो मजाक करे लागत है हर समय। कौन मजाक करत ही हम? कैसे, तू बहुत परेशान ऐस लागत है। का करबे तू? अरे भाई, दुख बताए दुख बटत है। यार भाई, गोहूँ कटिया आइ गया है। आइ तो गया है। पियरा कटिया आइ गया है। उहो आइ गया है। आसमान से बादल फाट के गिर पड़त है। हाँ, और आगे? लागत है अबकी हम एक्कौ दाना घरे ले न जाए पाउब भाई। लइ जाए कौन जरूरत है? हाँ। तुका मैं तरीका बताई? बतावा भाई। माचिस के तीली छुआए द्या। हाँ। और ओकरे बाद बैठ के देखा तमाशा। 5 मिनट में सारा काम खतम और तोहार टेंशनो खतम। और निकल जा कमाए आराम से। देखा। हेलो। हेलो, आप कुंवारे हो? हाँ, लेकिन आप कौन बोल रही हैं? मैं तुम्हारी बीवी बोल रही हूँ, घर आना तो बताऊंगी। रुको, अभी नया नंबर से फोन करूँ तो बताऊँ। हेलो। हेलो, क्या आप शादीशुदा हो? हाँ, लेकिन आप कौन बोल रही हैं? मैं तुम्हारी गर्लफ्रेंड बोल रही हूँ, धोखेबाज। अरे सॉरी बेबी, सॉरी, मुझे लगा कि मेरी बीवी फोन किया हुआ है। का हो मैडम, काहे बहुत उदास ही? काहे ना उदास रही? जैसे शादी भा ना, सब कुछ लाए दे, सब कुछ, लेकिन एक चीज ना लाए दे, प्यार करे वाली ना। का भैया, काहे बहुत उदास बैठा है? का करी यार भाई, जब से हमार शादी होइ गई ना, तब से हमार जिंदगी आदि मानव तरीका होइ गया है। हाँ, एकदम वही गुफा में रहा अपने। बाजार उजार जाई नहीं पाई, और ना कबो कोनो माल देखे पाई। हाँ, भाई बकरे कबो जाबो करी थे ना, सब्जी उब्जी लावे ना, समझ ले कि एकदम शिकार पे जैसे निकला ही। का हो, तू का कान उठे सुनता? अरे देखा तो आदि मानव कैसे रहत है। हम आदि मानव ही? अरे आदि मानव नवा हमहू जानते हैं, लेकिन तनी आगे पीछे देख के बोला जाता है कि जहाँ पर वैसे बोले लगा। अरे तो का बा आगे पीछे, का हमरे आगे पीछे का बा? अरे देख लो कितनी बड़ी आफत आई है। कौन आफत हमरे पीछे आई हो? देख, देख बा। और नहीं। हाँ। तुझसे एक सवाल पूछी? पूछा। कहती आवारा लौंडा सही होते हैं या गली कुत्ता? गली कुत्ता। ये कैसे भाई? अरे यार, कौनो गली मा अगर आवारा लड़का जात रही है, लड़की देखी ना तो नजर झुका के चले लगी है। तो सही बात है। अगर गली कुत्ता अगर पीछे देख ली ना, उनका घूम घूम बार बार देखत रही है। वो सही। ए भाई, ये तई मोबाइल दे दा। कहो सुमित। हाँ भैया। अगर तोरे पापा पैसा दे हैं, हाँ। तू मोबाइल खरीद लिया तो ओपे केकै हक रहे? मेरे पापा के। अगर वही पैसा के गाड़ी खरीद लिया तो केकै हक रहे? मेरे पापा के। अगर वही पैसा के जगह जमीन खरीद लिया तो केकै हक रहे? मेरे पापा के। अगर वही पैसा से लौंडिया फंसा लिया तो केकै हक रहे? हमारे पापा के। आ भाई, हमारे पापा का हक रहे। मैं हमारा हक रहे। ए रुका, कहाँ जाती है? बाजार जाते हैं। बाजार उजार जात हो ना तो हमका बहुत डर लाग रहा था। डेरा ना, जल्दी हो जाए। बस यही बात का डर लाग रहा था। जाते ही ग्राउंड पे। का करे हो? दौड़े जाते ही। भुला गया का? का भुलाई गए? हुआँ जाता खेले। का हुआँ खेलब हम? अगली दइया फुटबॉल खेलत रहा, ये ऐसे गिरा रहा, ऐसे होई गिरे। बतावा ता कहानी, कहाँ हम गिरा रहे हुए तरह? भाई, हम ना जाबे यार। 6 महीने तक हरदी तेल पे है। ऐसे गिरा रहे ना? ए, ऐसे चलते हैं, देखा। भाई, हम ना जाबे यार। वो इतना नहीं चलते रहे। भाई, मरा, हम ना जा, हमार बाप बहुत कमात, हम अपन पैसा वैसा वाला काम चल जाए, हम ना जा। भारतीय ना देखबे? सुना ता जी, आज के जमाना में नारी का ना अबला काम ना सरासर अपमान। ठीक तो है, ताकि उनका भविष्य में कभो बला कहा जाए ना, तो उनका कोनो आपत्ति ना हो। हे रंजीत, हे, तू कहीं मान लिया कि सपना में हला दीन जाए। का करबे? हाँ, लेबे ना करब। अरे यार, जानती मार लंठ लौंडा है। अरे मतलब का करबे हुआँ, केके सपना देखबे? तो मार देता फट से। ओमा अगर देखब ना हम, तो विश्व में सबसे सुंदरी लड़की के ना भगा के लेके आउब, अपने घरे में शादी करब। करणजीत भैया, हमका एक बात बतावा। पूछा। जब हर आदमी के पता बा शादी करे के बाद नुकसान बा, तो काहे शादी कर देते? यही लिए ना कि अगर मरे ओरे ना, तो उनका आत्मा अगर स्वर्ग में जाए, तो वो अच्छा महसूस करें। स्वर्ग में? हाँ, अगर नरक में जाए ना, तो घरे जैसा महसूस करें। ऐसी बात है? हाँ। ओए हीरो, केका इंतजार करता है? जाते ही शेर के शिकार करे। तो खड़ा का या ना, जा ना। कैसे जाई, जौन समनवा की कुत्ता बा। कोने पर आ शिकार करे जाए, चूल्हा में बैठा। काहे मार रास्ता रोक के खड़ा है? हमसे शादी कर लिया। का तोरे पास BMW car है? नहीं। फ्लाइट है? नहीं। तनख्वाह कितनी है? एक्को ना आया है। जब तोरे पास कुछ हइये ना आया है, तो का हमारा दिमाग खराब है, जौन तोसे शादी कैली? असल बात मा हमरे पास फ्लाइट ना है, हमरे पास बंगला है और चार पांच ठी फरारी कार है, दो ठी पोर्शा कार है, ओके बाद चार पांच फैक्ट्री खुद मालिक है, तो हमका कौन जरूरत है, तनख्वाह की जरूरत है। अच्छा जानू, हम अपने घरे जाए कि तोरे घरे? का हो इंदल? हाँ भैया। हमका तो यार हर पराई औरत ना आपन बीवी समान लागत। इतना तो नहीं बोल सकता भैया। हम सही कहत ही यार। हाँ बा, और एगो बोल दिया। कसम से कहत ही यार, कौनो बीवी के सामने ना ई से पू करे के हिम्मत ना पड़त है। जैसे कहबू ब्रेक लगाई, जब जब कहबू हॉर्न दबाई। अरे मैडम, हमको जरा ये बताइयो, हॉर्न इस तरह होवे या इस तरह? अरे भाई कोरोना, इतने दिन तक कहाँ थे? दरअसल बात यह है कि हमारी बहन की शादी थी और हम चले गए थे चाइना। अरे यार, तुमको एक बात बतानी भूल गया था मैं। इधर भाई साहब खुलेआम एग्जाम हो रहा है और मास्टर मास्टराइन के बगल बैठ के यूं एग्जाम दिला रहे हैं। और उधर तो छोड़ो, साइकिल छोड़ो, ट्रेन में साले बोरा भर के आदमी जा रहे हैं और सीट को छोड़ो, साले ऊपर भी बैठ के जा रहे हैं यार। अब यहाँ पर ऐसा कुछ नहीं होगा, हम आ गए हैं। अब खुलेआम एग्जाम नहीं होगा। हाँ, अब इंटरनेट पे एग्जाम होगा।